भइया, एक बात जान ले, एक मेहरारू ही दूसरे मेहरारू के घर बिगाड़त हिन। ई भइया बात 101% सच हौ। उ मेहरारू या त भइया तोहरे घरवई में के होइ सकत हिन, अड़ोस पड़ोस के होइ सकत हिन, नहीं त नाते रिश्तेदारी के होइ सकत हिन। कुल छोड़ा भइया, तोहरे मेहररुआ के नैहरे के होइ सकत हिन, ओकर माई, काकी, भौजाई, ई सब भइया जब तक तोहरे घरे में पंप लेके तोहरे मेहरारू के अइसन भरिहीं, अइसन भरिहीं न कि जब तक भइया फुब्बारा की नइया फूट न जाए, तोहरे घरे में झगड़ा न होइ जाए, रोज लड़ाई न होइ लागे, अलगौजी न होइ जाए, तब तक भइया एकदम संघर्ष जारी रखत हिन। कुल छोड़ा भइया, जवन तोहरे अड़ोस पड़ोस के मेहरारू हइन, ए भाई साहब, बहुत आगे होत हिन। जहाँ तोहरे घरे में रच्चौ बाता चीती सुनही, रचिकौ खट पुट टुन सुनही, तुरंतै भइया कौनो न कौनो बहाना लेके घरे तोहरे पहुँच जइहीं। या तो भइया चीनी लेके बहाने, या दाल लेके बहाने, या तेल लेके बहाने पहुँच जइहीं। का रे फलनवा के माई, हे ओकर मम्मी, कइसन तोरे घरवा में झगड़ा भई रही रे? तोर बूढ़ा तोके गरियावत रहिन का? तोरे बुढ़ऊ क अवजिया रची रच सुनात रहा, लेकिन कन्फर्म नाई होत रहा का बोलत रहेन। आय, तोर ननदियो कुछ कहत रही का? आय, का बताई अम्मा, दिन रात काम करीत है, इतना काम करीत है, तू ही देखत हू न। हाँ बहिनी, काम त करत हू, आय, हम त देखबई करीत है। तबउ अम्मा देखबू त हमार बूढ़ा हमेशा हमई खाए जियत रहत हिन, हमेशा बरबरात रहत हिन। इतने में भइया उनकर त चानी लहि जात है। अरे बहिनी, सही कहत हऊ जानू, आय, दिन रात त करत रहत बेचारी, आय, अबे नान्ही बारी हउए, केतना काम करवइहीं? अरे मनई सनई से करवाए लेइ, नहीं ते कई पतोहिया के बोलाए लेइ, उन्हें महारानी बनई के रखे हइन, उन्हें काहे नाई बोलावत हइन? आय, ते खटखट धरे रहबे तो खइहीं गुबुर गुबुर। आय, तोर बूढ़ा कम नाई हन, बुढ़उओ कम नाई हन, उनहू दहिजरू के नाती नाई कुछ बोलतेन। अब भइया मेहरारू एकदम गोपता होइ जाथिन फूल के। और भइया जवन थोड़ बहुत बचा खुचा रहत है, नात रिश्तेदार के जवन मेहरारू होथिन, नैहरे के जवन होथिन, उन्हन भइया अगर नया गहना खरीद लेहीं, त तुरंतै स्टेटस लगइहीं, तुरंतै भेज देहीं तोहरे मेहरारू के लगे। "अई देख ओकर मम्मी अच्छी बा, आय, इहै उनकर पापा लेहेन है। हम त कहत रहे बहिनी कि कमजोरई लेइ ले, आय, लेकिन कहे ना, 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 जवन लेबू तवन अच्छा लेबू कि, आय, हलुकार काहे लेई?" आ इतने भइया तोहार मेहरारू सुनत सुनत एकदम भइया एकदम समझ ले, एकदम गोला होइ जात है आग के। और जैसे तू घरे पहुँचबा, वैसे भइया तोहरे ऊपर उधाई जाए। "अरे दहिजरू के नाती, तोहरे तो रुपया में धुआं फूटा बा, तोहार कमाई जर गई बा। हाँ, फलाने के माई, फलाने के पतोह, फलाने के सास हे ही गहना खरीदीन है, अबहीं फोन करे रहीन।" जाने, और थोड़ा बहुत जौन बचा खोचा रहे भइया मामला, उ नैहरे के मेहरारू, उनकर माई, काकी, भौजाई पूरा कइ देथिन। फोन करहीं, "कहाँ रहे बिट्टी? आय, फोनवा नाहीं उठाए।" "अरे काम करत रहे मम्मी।" "अरे बिटिया केतना काम करत हू, अरे बहिनी केतना काम करत हू, तोहार त किस्मतिये जरि गई रही जौन वहाँ घरे चली गऊ। दिन रात कामई काम, कामई काम, आय रचिकउ सोहताए नाय पउतू, आय बूढ़ा कह दे अलगाई दें, उनके साथे ना रह पाउब हम।" सबसे पहिले हाथ जोड़ के उ मेहरारू से रिक्वेस्ट बा, जवन अड़ोस पड़ोस की हइन, जवन अहाना बहाना चीनी दाल के बहाने तोहरे घरे में पहुँच के आग लगावत हिन, उनसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा कि माता जी, काकी जी, बहिन जी, भौजाई जी, अपने घरे के झगड़ा अपने तक रखा, जेकरी यहाँ भवा उ आपन समझ ले। भइया मजा लेब बंद कइ देवा करे। और खास कइ के हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा, जवन मेहरारू गहना खरीद के स्टेटस लगावत हिन, तोहरे भगवान रुपया देहेन त तू खूब खरीदे, दूसरे के स्टेटस काहे भेजत हौ, दूसरे के काहे व्हाट्सएप पे मैसेज करत हौ कि देख बहिनिया इहे हम खरीदे है, हैं? तोहरे रुपया तू खरीदा, दूसरे के घरे में काहे आग लगावत हौ? ये नाते कहत है भइया कि एक औरत ही दूसरे औरत के घर बिगाड़त हिन, जाना। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट करत जा। बहुत बहुत धन्यवाद, लव you.